एसी के टिकट कटावा, बलमा दिवाली पे आवा। एसी के टिकट कटावा, बलमा दिवाली पे आवा। रहिया में ज्यादा ना बोला बतियावा, ना बोला बतियावा, ना बोला बतियावा। हाँ, रहिया में ज्यादा ना बोला बतियावा, केहू से नजर ना मिलावा, बलमा दिवाली पे आवा। केहू से नजर ना मिलावा, बलमा दिवाली पे आवा। एसी के टिकट कटावा, बलमा दिवाली पे आवा। एसी के टिकट कटावा, बलमा दिवाली पे आवा। अरे बड़कई जिज्जी, काहे नहीं से अपने पिंकीवा के बापा से एतना बड़ा त्योहार है, तई दियाली में चले आओ। अब बता, साल साल भर होई गई, लेकिन वही मारे खाली एक बतिया के मारे न हमार मनसेधू आवा, न छोटकी के मनसवा आवा। हमहू बड़कई जिज्जी एतना तुम्हरे छोटके देवरे से रिक्वेस्ट करियन अपने मनसेधू से, लेकिन नहीं आए तो नहीं आए, बस एक्कई बात के चलती है। अरे बहिनी, एक बात बताओ, दुई जनी वतनी दिया से एक्कई बात के चलते, एक्कई बात के चलते लगाए, आखिर कौनिया बात के चलते नहीं आए हमारे दोनों देवरवा? अरे बड़कई जिज्जी का बताई, जौने जौन है कि मलिकवा किहाँ नौकरी करा थी, जौन है कि गार्ड में यहाँ तुम्हरे मंझिला देवर, वहाँ जौन मलिकवा दिवालिन के दिन है जगाड़ा, दिवालिन के दिन आवत है मिठाई और बोनस का पैसा दिए, तो ये मारे नहीं आए। अरे वह दो चार दिन पहले वहीं दे दिए, तो मनई जौन अपने अपने गाँव में ना त्योहार मनावे चला जाए, आ दिवालिन के दिन अइहे बता बोनस मिठाई दिए, तो वही खातिन पिंकी के बापा नहीं आवा, कहत कि अब चले अउबे तो जौन 2-4 हजार का बोनस मिलत है, आ जौन किलो 2 किलो मिठाई मिलत, सोन पापड़ी लड्डू वगैरह, वो जौन है कि चले जइहे जब रहबे न करब तो असमा 2-4 हजार का फायदा होई जाई। आ तनख्वाह से अलगे से मतलब बोनस दे दिया था 4 हजार, तनख्वाह में थोड़े काटत फिरी। वह हाल बड़कई जिज्जी हमारे कलुआ का बाप का। अब जनतुआ मालीगिरी मुँह करत है, तो ओइका मलिकवा हई जगाड़ा, वही दियालिन के दिन आवत है बोनस आ मिठाई लइके। अरे वह पहिला वही दे दिए मिठाई आ बोनस, तो मनई लड़िकन बच्चन के लगे अपने गाँव गौतरी में जाए के दियाली न मनावे, मगर बेचारे मनसवई का करे, बोनस के चक्कर में यहाँ बैठी रहत है, आ अपने गाँव गौतरी में यहाँ मिठाई, दियाली नहीं मनाई पउती। हाँ बहिनी, ये तो बात सही कहे। अब बहिनी, 12 हजार तनख्वाह दोनों देवरवन के, कहीं छोटका के ज्यादा है जानो। अरे 12 इनके है, जौन है मंझले, जौन है जेठ के, और तुम्हरे छोटका देवर का है, जौन है कि 16 हजार। मालीगिरी मेहनत का काम जनतुआ ही है। तो अपन बोनस वोनस 2-2, 4-4 हजार पाई जात, होई जात अपन। अरे चलो कौनो बात नहीं ना भाई, मेहनत मंजूरी कर रहे हैं सब जने, नौकरी चाकरी, बोनस 2-4 हजार पाई जइहें तो लइकन का अपन खर्चा होई जाई, कपड़ा लत्ता ले अइहें वही के, कौनो बात नहीं, हम सब जने मिलके मनाई लीन जाई दियाली। अब कहीं नहीं आए, खाली बड़कउआ घर में रहत ही, अभी खेती पाती काम करत ही खातिर ई मिल जाती घर में, नहीं यऊ ना मिले। ई बहरवा निकले तो जानो तीनी मनसवा अपने घर के बहरवा ना है, फिर हमहिन सब मेहरिया मेहरिया रही। वाह, ई तो बड़कई जिज्जी, लेकिन जनतू मनसेधू रहा साथे मनसवा तो नीके लागत बड़े त्योहार में यहाँ। अच्छा, ये अम्मा, हमार घर अंदर रंगी दे पहिले, बतलाइन पारी है। अरे हाँ बच्ची, देखो रंगी था, ये बच्चन के तौर घरौंदा परौंदा। अरे बड़कई जिज्जी, नीक लागत घरौंदा। जनतू जब हम नानी नानी रहन, हमार बियाह नहीं भरा तो हमहू भैया हर दियालिन का यहाँ घरौंदा बिना बनाए हम दियाली नहीं मनाइत रहन। तो जैसे हम अंचे मनाइत रहन बचपने में यहाँ, वही तना आजकल लड़कन का शौक ना रही। अरे बड़कई जिज्जी, घरौंदा बढ़िया बनाए, बस खाली एमा रंग पेंट कर दिया जौन लिहे बैठी, एकदम बढ़िया से मस्त एकदम। इतना बढ़िया देखिया बिट्टा, इतना बढ़िया पूरे गांव कहू के घरौंदा ना बना होई कौनो लड़िकन का, जब तक जौन है बड़कई जिज्जी तुम्हारी मम्मी बनाए दिहिनी। अब कहना मम्मी है ये इतनी अच्छी है। हाँ, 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 तुम्हारी मम्मी तो अच्छी नहीं है। नानी होन के आज पूरे दिन भर में लड़ी ना लागी जइहें, का जनी को कही दीस ई बलबा अलबा आवे कइहाँ। ई सब सजौटी पजौटी कर रही, ऐसे न दियाली मनाई जइहें, वही छपरा पइया एक एक दियाली रखी दे तू संझा का जलाए के। अच्छा ये बुढ़ंचव, आज दियालिन के दिन खइया से ना मचायो, रोज चिल्ला ले तुम कुछ नहीं कहिर, लेकिन अत्ते बड़ा बड़कवा त्योहार में आज खइया से ना मचायो। हम पंचे तीनी पतोहन का जस मनाई था, जस अच्छे से कर रहन, सजाए सजे रहन, सजाए लिए दे, आपन तमन्ना पूरी कर लिए दे, समझ गई ना? त्योहारे के दिन हमसे खइया से होई जाए इतने बड़े त्योहारे, और अगर आज खइया से होई गया दियालिन के दिन तो पूरे साल भरे खइया से होई, समझ लिए बुढ़ंचव। ई बोली नानी, इनके बिना बोले घुघुट्टा के रहा, ऐसा नहीं हुआ था। त्योहार मइहाँ कि जतना सास कहि रही चुप्पे सुनि लिहैं। काहे सुन लई बूढ़ा? काहे का सुनि लई? हैं? जब पूरा काम धंधा करी त हम पंचे पूरा घर दुआर सम्हारे, हम तो सुनी काहे का? अरे ए छोटकी, का तोहूँ लड़त बिना मतलब कइ, हैं? चुपा रहू, आज दियाली अही, दियालन के दिन न बोले के चाही। अरे ए मंझलई जिज्जी, इनके तो रोजे का आई, कहाँ तक का न बोलई। अब बतावा भला, ढंग से घर दुआर सजाए दीन जाए, मनई इनहिन का ना नुहारा लई कि चला फलाने की पतोहिया भला घर दुआर सजौती हैं, निकी तरसे एकता मिली रहती तीनी देवरानी जेठानी, बुढ़ंचा के तो जैसे बिना बोले रहाई से नहीं हुआ था। हमार कहे का मतलब ई नहीं ना, सजाओ चाहे दिन भर वहीं मरो, खाना पीना हमका लाए के टेम से दुआरे पहुँचाए दीन करो, तो मरो वहीं मइहाँ। मरा सरा ना काहे बुढ़ंचा, आज के दिन बताए दी ना, एक तो हमारी ऐसन खपाड़ खौला था। काहे खपाड़ खौला करे तोर, हैं? काहे का खपाड़ खौला ही तोर? तुम्हरे बेटवा नहीं आए, उनसे कहेन ना दियालिन के दिन अत्ता बड़ा त्योहार चले आओ, लेकिन बोनस के चक्कर में यहाँ मेहरिया नहीं देखात, इनका बोनस चाहिए। हाँ तो का भवा बेटवा हमार बोनस 4000 पाई जाई, मिठाई पाई जाई किलो 2 किलो, तो बाद में लइके चल आई भैया दूज तक का, तब खइया ले ली हो ना मिठाई, बोनस लइके आई तो फिर तो टक से बैग उठैया शॉपिंग करे चली जाई मार्केट। न लावे ना तो ले लिहा माटी हियाँ। बोनस इनका लइके घुघुट्टा हाथ इनके सकल चाटा आई हियाँ, इनका देखा या इनके पूजा करा या दियालिन मा, बोनस न पावे वा। साल साल भरी होई जाती, ओका बेचारा वही में लाग लपटियन कमावा करत है। अब बोनस का नंबर साल भर दिवाली का आवा है, एक तो मलिकवा दियालिन में बोनस दिया था, अब दियालिन में ये बोनस न लिए, तुम्हार सकल के आरती उतारे आई। अब बस करा बुढ़ंचो, सकल के आरती नहीं उतारे तो बियाह काहे करे रहाई, हैं? मेहरी एक सकल है ना देखा करता। अरे काहे वा छोटकी, चुपा रहू, तोहिन चुपा रहू, का सबेरे सबेरे करकरौआ नाधी दिहे, हैं? अब दियाली अही आज के दिन, अब चार मनई टोला मोहल्ला सुने तो का कहई? हे सासू अम्मा, तुम अच्छा चलो दुआरे बैठा, चलो खाना पीना हम लेके आए थे, जाओ। अबे कौनो ब्याह नहीं भई, लेकिन अब है ना कि अब ना तुम्हरे बिना बोले रहाइस, ना इनके बिना बोले रहाइस। जा सासू अम्मा जा। खाना बनाए के सबेरवा धर दीन गवा कि कऊ चिल्लाए ना, ना कऊ भूखा रहे त्योहार के दिन। तबही ना आए गन, खाली बस किंचा भर लड़ी लगावे लागेन, बुढ़ंचा के आँखिन में खून होई जात। सजावे धजावे ना। तो कौन जरूरत रही लड़ी लड़ा खरीदे कइहाँ, हैं? ऐसे नहीं त्योहार मनाई जा सकत है। अरे छपरवा मइहाँ दियाली रखी दे तू, संझा के जलाए के होई जात है। बुढ़ंचा छपरवा में दियाली रखवाई है, जब लागी जाई आगी ना तो यह जौन तुम्हार दुई कौड़ी के कोठरी है, छपरवा है ना, यहाँ बरी जाई, रहे हो फिरी। देख लियो कैसे अन्ना से बोला, दियालिन के दिन अनाप का सनाप बोलत है। अरे जाओ, अच्छा सासू अम्मा जाओ, तुम खाना लेके अब पहुँचावा जा, जाओ। लड़ी लेके पहिले बैठी गई लगावे सजावे दुझावे, ई नहीं कि जाए के राम बबुआ का बगिया से फूल तूर लौती, टोकरी लेके जाती, अब पत्ता ले आती, वही का बैठ के माला बनाए के अपन लगाए सजाई देती। ई खरीद के लाई है, पैसा तो इनका कमाए के नहीं परत टेंटे से, इनके टेंटे से का जाए का। बेटौना हमार बेचारे कमाए कमाए मरे जाती हुआ, एक गार्ड में नौकरी करत, एक मालीगिरी, आ हियाँ मेहरिया उड़ाए रही, उड़ाए। ओ बुढ़ंचा, अब पूरी मामिला समझ में आवा हमका। मने काल हम पंचा मार्केट गएन है, यही सजावे दुजावे के जौन लड़ी लाए आएन है, यही तुम्हारी आँखी में खून होइगा है। हाँ, अब पूरा मामिला हमका समझ में आवा है। काहे से कि ऐसा है ना बुढ़ंचा कि पैसा खर्चा होई गए हैं। तुम्हार बेटवा कमात तो कमात कई की खातिन है, हमारी सबकी खातिन कमात तो है। काहे खातिन जो अतना बड़ा दियालिन मइहाँ ना त्योहार में सजौबे दुजौबे तो कब सजौबे बुढ़ंचा? तुम्हार जमाना चले गए कंजूसी वाले। और एक बात यहाँ बताए दई बुढ़ंचा, सुबेरे तो सब्जी रोटी सूखी बनी गई, लेकिन संझा खातिन पनीर मटर चाही, समझ लिहा? आ दाल फुलाए दई था, बरा चाहिए। अब की हरदई की तरह नहीं कि दाल भात चोखा उसाए के धरवाई दियो। अब की हम मनौबई अच्छे से त्योहार, चाहे जितने रुपया खर्चा हुए। ये कहता अब गुड्डा ही काली मार्केट गए, सब पैसा उड़ाए के धरी सी आया है, सजौब दुजौब लाए के, ई लाइटे फाइटे कौनो जरूरी रही। अब इका पनीर इका ठूसी है दियालिन के रोज, जरूरी पनीर खाब? आलू उबाल लिहा तो आलू के पूड़ी सब्जी नहीं, सब्जी या पूड़ी नहीं खाए सकतू बनाए के, सब पनीरे ठूसत लीला थी। अतना महंगा, अतना लंबा परिवार है तुम्हारे सबके, दो दो चार चार बच्चे हैं, अत्ते लंबे परिवार में पनीर पूरा परी? अब की बुढ़ंचा चाहे जौन हो जा, अब की पनीर बनी दियालिन में तो पनीर बनी। अब की आलू के सब्जी पूड़ी ना खाब, समझ गई? हम अपने नैहरे रहित रहन तो बिना पनीरे के दियाली नहीं मनाइत रहन। चार चार ठे हमरे हरा भैंसी लगती रही, दूध फाड़ी के जौन है कि पूरा जौन है कि पनीर पुनूर बनाए लेत रहन। लेकिन तुम्हरे के यहाँ जौन दूध हुआ सब तो डेयरी पहुँचाई दे तू, बनाई काहे का पनीर? रेडीमेड खरीद के हमका पैसा दिया, हम लइके आई। अरे छोटकी चुपा रहो, हरदई जौनी तना अपन आलू आलू बनाए लीन जा, तू उबाल के सूखी सब्जी थोरी बनाए लीन जाए, थोरी रसेदार बनाए लीन जाए, थोरे चाउर डार दीन जाए या थोरी जौन पूड़ी बनाए लीन जाए, बेल लीन जाए, तीनी जनी मिलके। लंबा परिवार है, कहाँ पनीर वनीर मोल का पूरा थोरे पारी। अब भैंसी लगती ही तो दूध चला जा सब डेयरी पहिया, नहीं तो घर में अपन जमाई जुमुई लीन जाते फाड़ी के। त वही त बड़कई जिज्जी, हमार कहे का मतलब है, ए बुढ़ंचा का कबो ढोंड़ा भरी जाई पैसन से, हैं? कबो भरी? त्योहारे ना का दिन डेयरी पर का दूध पहुँचाए दिहिनी। दिया सासू अम्मा का, फालतू में यहाँ बहस में बैठी गए। नहीं, आज हम ना जाबे, हम आज लाइन के रहबे, रुपया हमका दिया, हम जाई जाए मार्केट जाए के हम पनीर मटर सब लइके आई। हमका आज पनीर खाए के, मने पनीर खाए के, हम आलू के सब्जी ना खाबे। हरदई वहाँ आलू, हरदई वहाँ चोखा, हरदई वहाँ दाल भात, उसवाई के रखी दे तू। लंबा परिवार है तो का भवा? कमात ही हमारी मनसवा, ओत्ते दिन से कमाए कमाए तुम्हारी ढोंड़ा में भरत ही बुढ़न चौ। हमका दिया पैसा, हम जाए त्योहारे कहिया जौन है कि सर सामान जौन खाए पिए के हम लइके आई। आ या तो तुम लइके आओ जाए। देखो कैसे जिद बांध के बैठी के, देख लियो, देख लियो, यही का घुघुटा ही का, इका ये नहीं जानी परत, ये से नहीं जानी परत कि हमारा इतना लंबा फैमिली है, परिवार है, इनका हम पनीर लिलउबे सबका, हैं? लिलाई पउबे? काहे न लिलाई पइया बुढ़न चौ, काहे नहीं? हमार दोनों जनन के मनसवा कमात है, बड़का हियाँ खेती पाती करत तो चलो बड़का नहीं कमात है, लेकिन हमार दोनों जनन के मनसवा तो कमात है। आ कमाए कमाए तुम्हारा बैंक बैलेंस कर रही हो है। बिटियन का जब ब्याज का त्योहारी रहत है तो बड़ी जल्दी पैसा तुम्हारे बैंक अकाउंट से निकल आवत। घर में त्योहारी मनावे खाए खातिर नहीं निकलत पैसा, निकलवाए के लाओ जाना हुआ तो, नहीं तो ला हमका चाबी तुम्हारे बक्सा में, हम देखी जाए। हाँ? देखा त बहिनी कतना तेज है, बड़ा दिमाग लगावत बहिनी। जौन चुरवाए लुकाए धरे हन पैसा, आ जौन चीज बा त सब यह देख ले जाई, चबिवा मांग ले त। इका चुप्पे निपटाई जाई, 1000-2000 दे के कह दे, "ले आ पनीर सनीर ठूस ले।" अच्छा चल ठीक है, तो इका पैसे जइहे ना, चल 1000 रुपया निखार के लाए दिहे देइत, ले आपन पनीर सनीर बनाए खाई लेते त्योहारे कहिया, लेकिन दोबारा हम ना अत्ते लंबे परिवार का दे पउबे। हाँ? बुढ़न चौ बड़ी जल्दी लिया न पाए गई। हे बुढ़न चौ, एक बात बताई दई, ना चाबी देते तो बहिन जबरदस्ती हम निकाल लई चाबी। हाँ, जा चुप्पे लइके आओ, 1000 रुपया नहीं, 2000 लइके आओ, औरो आइटम साइटम लावे हमका। ये मानी ना करी अपने मन का काम। सबसे नानी यहाँ है घुघुटाहिन हमारे घर में। अब सब जनी पनीर खाए के तैयार होइ जाओ। अरे बहिनी, तो कही भी ते बुढ़िया का मनाई ली है। हम पंचे आज तोहसे पहिले आन, बियाहे से हियाँ रही त आज तक का पनीर नहीं बनी दियालिन में यहाँ। अब बता बुढ़िया मानियो गए। अरे मंझलई जिज्जी, सबके पास वा टीरी का तो नहीं ना लड़ाई का। हाँ, जौनी बीती हम इनका हम झकझोरी दई था। मान गए वे छोटकी तोही का। आज 10-15 साल होइ गए हमरे बियाहे का, आज तक का हम पनीर नहीं खावा। आ तो जौन है बता लड़ी भिड़ के आज पनीर मंगवाइन ली है। ले झोरा, एम 2000 रुपया धरे, ये झोरा मइहाँ अपन जा मार्केट से ले आ जाए। Thank you सासू अम्मा, thank you. हाँ चल ठीक है, इतना ज्यादा चापलूसी करे के जरूरत नहीं ना। जौन सर सामान लावे के ले आ 2000 मइहाँ, आ जाओ बच्चा लौटा के हमका दीही तू आए। अरे बुढ़न चौ तुम बैठा, अब दिया तुमका तम ले ली हम। अब 2000 जौन बची हमारे गल्ले में जइहैं की। हाँ सासू अम्मा ठीक है, जौन बची है तुमका दिया भाई। जा रे बड़की, खाना निखार के दुआरे लाया हमका। ठीक है सासू अम्मा, हम लेके आई थे। ए चाची, ए चाची हो, जौन बची है ना थोड़े पैसन के हमका पंचन कहिया हुए, जौन पटक्का दगावे वाले हैं ना, टिक्की वाले, वही ले आया हमका पंचन का दगावे खातिर। हाँ बिटिया, ले अउबे, सब लड़िकवन खातिन लइके अउबे एक एक डिब्बी टिक्की के। अपन दगावत जाए पटाखा वटाखा छुरछुरिया छुरिया। अरे छोटकी मान गयन तोही का, जा अच्छा तो मार्केट चली जा, हम पंचे अपन घर का धंधा कइ लिया। हाँ जावे छोटकी, तो चली जा अपन ले आ, अपन उंजेरे उंजेरे पनीर सनीर बने लागी। अबे रहे दियो लगावे का मंझलई जीजी, हम अउबे तो लगाई लिया भाई सब जौन है कि लड़ी फड़ी। पहले ले, पहले एक जना बनाओ, तैयारी कर दिया खाना वाना, फिर हम पंचे सजाए लीन जाई जौन बची। अच्छा चल ठीक है, जा तो ले आ जा। अच्छा हम तो भी जितना हमसे लागी जइहैं लड़ी वड़ी उतना लगा लिया। इतना या नानी खर्चा कराए लीस दियालिन मइहाँ कि पूछो ना। त्योहार मइहाँ, अरे त्योहार मानी त्योहार है, लेकिन बड़ा लंबा परिवार है, वही हिसाबे से चले का चाहिए। चली गए दाना से, अबे 2000 रुपया मइहाँ एक पैसा हमका दई न लौटाई के, हमका पता है का नकचाड़ी का। सासू अम्मा वही छोटकी का बरबरान जुटी। सासू अम्मा खाना लाए ना लिए, खाई लियो। हाँ धर दियो। हमहू जाई अपन, छोटकी आवत होई त हमहू जाई मसाला वसाला पीस के धई लई। अब पनीर बनावे त थोड़ा तैयारी कर लई, प्याज लहसुन लहसुन छील के धर लई, टमाटर काट के धर लई पीस के, आखिर सिलौटी में पीसे के परी, टेम लागी सब। जा जौन मन हुआ जौन करत जाए। सासू अम्मा खवानी आज छोटकी के ऊपर, लेकिन का करे, वह रोज साग सब्जी खाए खाए जीव उबी जात। कम से कम त्योहारी में त पनीर खान का चाही। हम पंचे त अतना नहीं बोल पाई, लेकिन छोटकी हमार बात बनाए लई जात। का है? देखा, दुई दुई तना का सब्जी बना के धरी, मलजार एक तना का सब्जी खाई लिए घरन में। रोटी बनाई नी, सिरकट है, इसी भात बनाई नी है। का जानी कटोरे में भात दिए का कौन तरीका है इनका? अरे हम नहीं एक कोने में धर सकती। सबकी सब फैंसी बन रही, फैंसी मॉडल वाली होइ गई सबकी सब भाई। अब खाना मॉडल में दीन जाई भाई। जय आइटम, जय तरह का कटोरी निखारी नहीं, सबकी सब मॉडल बनी है। चलो अच्छा खाए लई अब हम। संझक तो पनीर खाए के मिलबे करिए, पैसा दीना तब। बड़कई जीजी, कहाँ अच्छा भवा, छोटकी टेम से ले आई पनीर वनीर तो टेम से चढ़ाई दीन गवा। अपन हाली बन जाई तो हाली लड़िकवन के साथ ही पटाखा वटाखा थोड़े दगाई लीन जाई, आ सबके घरन घरन चला जाई, प्रसाद दे आवा जाई। हाँ बता भैया, त्योहारे में हाली छुट्टी मिल जात तो थोड़ा अपन केहू आवे बोली बतलाई लिया, नहीं वही रसोइया में ड्यूटी रहा। हेलो। अरे हाँ सुनी तो है, बोला। आया नहीं ना, जौन है कि एतना बड़ा त्योहार, हमरे गुस्सा आवत है बार बार। बोनस के चक्कर में नहीं कि चले अउतू ते त्योहारी में सबके टोला मोहल्ला के गाँव गतरी के जतने मनसवा हैं सबके, जत्ते दिल्ली बम्बई रहे सब त्योहारी में, अत्ते बड़े त्योहार में दियालिन में जरूरे घरे आए हैं अपने, खाली हमरे घर के मनसवा नहीं आए। अरे चलो छोड़ा ना, बात खतम करो भैया, दूज में आए जाबे, काहे टेंशन लिए तू? अब 2-4 हजार बोनस वोनस मिल जाई, थोड़ा अपन खर्चा पानी क होइ जाई, तुमका बढ़िया झमकौआ साड़ी देवाई दिया अब। अरे वाह, झमकौआ साड़ी देवाई दिया तब तो फिर कौनो टेंशन ही नहीं, 5000 का साड़ी ले आब। 5000 के? 4000 बोनस नहीं मिल रहा, 5000 के साड़ी लिया है। अब 4000 बोनस मिल रहा तो कम से कम तुमका 5-6 हजार का तो साड़ी लिया इनका चाहिए। अब का है ना, 4000 का बोनस दे रहा मलिकवा, और 2000 तुम अपने जेबे से लगाई दिया। अरे 4000 बोनस मिल रहा तो 4000 में यहाँ तो सबका होइ जाई। 1000 का साड़ी तुम लइ लिया, तीनों लड़कवन के 1-1 हजार के कपड़ा लइ दिया, अपन होइ जाई सबका। अब तुमहिन अकेले 5000 के लइ लिया हो तो लड़कवन का? अरे तो लड़िकवनो का लइ दिया, मने हमका खाली 5000 के लइ देतू, लड़िकवन का अलग से लइ देतू। अब जानत नहीं है, अब जौन है कि वहाँ बियाह है, दीदा खिया फिर जाए के पड़ी, तो उनके जौन है कि जेठ के बिटिया के, अब का ऐसा नहीं जाबे, तीनी के झमकौआ साड़ी लइ दिया, नीक लइ दिया, नेटा वाली लइ दिया, जौन नेट वाली चल रही, वहाँ लइ दिया हो ना, तो थारा रही कि हाँ भाई, बड़ा बड़कवा घर के आहिन, VIP बन के जाबे अब की। ई द्याखा, VIP बन के जइहें, आवे न जाए लाला, हमारा नाम लिखी दियो। ई नेट पेट का साड़ी ना लिया, हमका पसंद नहीं बिल्कुल। हम सब दिखावा कर मच्छरदानी की तरह। लिए कोई तो बढ़िया कपड़ा वाली साधारण लइ लिहो। हम नहीं जानी तब के हमका नेट का साड़ी लिए है, आजकल सब मेहरिया पहिनती नेट का। अरे लइ दिया देवर राजा, काहे खातिर निनहुन का शौक पूरा होइ जाए। अब अपने जीजा खिया जइहें, दिद्दा खिया जइहें, त नेट का पहिन लिया है, हुआँ कौन मुँह मुँह देखे निका। अरे भौजी, तुम अब नेट का हमका पसंद नहीं, सब दिखावा करे तो पेट वेट हमका नीक नहीं लागत। अरे लइ दिया देवर राजा, का हुआ रोज थोड़ा बिचारी मांगत है। अच्छा मंझलई भौजी बैठी, सब जनी बैठी साथ में? हाँ सब जनी है, हम, बड़कई दीदी, मंझलई दीदी सब जनी है। पूड़ी बनाए रहन, पनीर बनाए रहन, तुम सब जने होते तो औरो अच्छा लगत है। अरे वाह, अब की अम्मा पनीर वनीर ले आई मार्केट से। महतरिया तो तुम्हें बड़ी लवाइन वाली बुढ़ंचम, पनीर लाए के खवइहैं ना, तो हम खाए ले अब हम सब जनी लड़ी झगड़ के लइके पैसा गए तब आए ना। अच्छा अच्छा, चलो ठीक, अच्छा कुछ ना कहो, त्योहारी हमारी महतारी आए। ए, महतारी कह दी तो बड़ी जल्दी इनके चुन्ना लागत है, महतारी आए। देखा ना बड़कई दीदी, चुरी गए होई पनीरीवा। हाँ बहिनी, चुरी तो गए लागत है। अब चुरइन का का रहा बहिनी, मसाला वसाला सब पहिले वही भूनी भानी लीन गवा रहा, पनीर तल लीन गवा रहा है। हाँ, एमे पानी पानी थोड़ा पाके का रहा था बस। अच्छा चलो ठीक है, फिर अपन भैया दूज मा आए तो बातचीत करा जाई। अच्छा सुनती नहीं ना, अम्मा कहाँ गए? अम्मा से बात कराई दिए। हाँ, महतरिया के बिना बात करे चैन नहीं ना। अरे बात कराई दे, इतना बड़ा त्योहार है, अम्मा से बात करब जरूरी है। अपन आशीर्वाद ले ले, दियाली आही आज। हाँ, हाँ, काहे नहीं, रोज तो आशीर्वाद थोड़े देती हैं, रोज डंडा मारती हैं ना तुम्हारे। अरे बात करई है कि ना करई, ई बता पहिले। हमरी अम्मा के पास मोबाइल होत है, फोन होत है, डायरेक्ट ना फोन कइ लेइत। अब की सोचित आई तो अपन 1000-2000 का फोन पकड़ाई दई बटन वाला, तो हमारी महतारी का जब बात करे के हमसे मन हुए तो वह कर लिए, हमार जब बात करे के मन हुए तो हम कर लिए। काहे नहीं महतरिया का फोन पकड़ाई दिया है? अबे हम कही तो हमका फोन ना जुरते, महतरिया फोन लइके आई हैं। अरे देवाए तो हैं तो का एप्पल वाला फोन, अउ का चाही? बड़ा एप्पल वाला देवाए हो, आधे पैसा तुम दिहे रहे, आधे हमार भैया रक्षाबंधन में जौन दिहिस रहे, वह सब मिलाए जोर बटोर के लीना फोन। अगर खाली तुमहिन पूरे पैसा दिहे होते तब तुम्हारा नाम करीत ना कि तुम फोन देवाए हो। अरे तो चल ठीक है, आधे तो दीना हम, आधे तोरे भाई करा दिहिस तब। अच्छा चलो ठीक है, अबे बात कराए दे महतरिया से, अबे रखा, थोड़ा काम है, पूड़ी बेलवावे का है। चलो पूड़ी बेली हुए तो बात कराई दिहो। हाँ हाँ ठीक है, बड़े आए। महतरिया से बिना बात कराए इनके चैन नहीं, बसर नहीं ना। चाहे मेहरिया से 10 दिन होइ जाए ना करिए, लेकिन महतरिया से रोज बात कराई दियो। अरे आते त्योहार आए रे छोटकी, बात तो कराई इनका चाहिए। हाँ रे छोटकी, आते त्योहार में यहाँ भाई उन्होंने का मन करत होई महतारी आही। अरे कहाँ के गए तीनों के तीनों रे? ई काहे का माँ चिल्लाइन जुटी, खाना नहीं पाइन का अबे तक का? दई तो आए ना बहिनी खाना। खायो भाई, जब का बहुत देर होई गई। अरे कहाँ के गए तीन मरी रही हो? पानी वाली नहीं के निखरिया, नंदा आई तुम्हारी। नंदा आई? अरे बहिनी, दियालिन के रोज नंदा आई, हम तब आज पहली बार सुना। अरे बहिनी, चंपा चमेली उनका ना हाल पूछो, ई हर त्योहार नैहरे में करिहे, बताओ भला। मनई दियाली तो कम से कम अपने ससुरे में कई लियात है। भाई करवा चौथ काहे के बैठी? करवा चौथ होई गए तब दियाली काहे बैठी? मारी रही हो सब के सब, लइके आ पानी वानी। दोनों जनी नंदा आई, आ लड़िकवा आए हैं सब। ये बहिनी चलो जल्दी, नहीं बुढ़िया टनटनाई, बहिन खैया से लगाई दे, वही का बिटिया आई, बिटिया से प्यारी वही का कुछ नहीं ना। पतवाहन का तो वह कहाँ चीन्हा था। जल्दी दिया चले पानी वानी। चलो बड़कई दीदी चला जाए फिर देखी तो। बतावा भला, मंगवान नहीं पनीर कि चलो आज भरि भरि पेट बढ़िया तने दिन बाद ही पनीर खाबै, पूड़ी खाबै। तब बताओ, एक भगौना तो पनीर भई, और इनके दोनों जन के चार चार ठे लड़िकावा आए होइहैं, और जौन है कि दोनों जनी अपना आठ, दुइ 10 जने तो यही होई गए। ई भगौना तो उन्हन भर का है। अब हमका पंचन का ना मिली कुछ, अब दालिन साल छोड़े के परी लागत, और जब दाल खाए के परी गा तो अब की हम पतरा उजार कर दिया बूढ़ा का, बूढ़ा के बिटियन का। बढ़िया चली आए बच्ची, आवती हुइहैं तुम्हारी भौजी वौजी पानी लइ लइ। अरे अम्मा, हम कहा कि हमारी महतारी याद करत होई, ला दियाली करी आई जाए। हमहू का हमारी नानी के बहुत याद आवत रही। हाँ, हाँ, भले भले चले आए सब जने लड़िकावा। हाँ, आज तोहरे माई जौन है पनीर बनाए रही, पूड़ी तीनी मिलके तीनी माई अपन खाया। यही खातिर तो हम कहन नानी अच्छा अच्छा बना होई मामा के घरे, चलो चली हुआँ अम्मा से कहन चलो दियाली करी आई चले। हाँ, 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 समवाखन ठीके करे चले आए बच्चा। हाँ अम्मा, हमार तो ससुइया भेजत ही नहीं रही, लेकिन लड़ झगड़ के अपन बैगे में पैक करेन सामान, हम कहन चलो यहाँ से निखरा, 8-10 दिन रह के आवा जाई। अब जमघंट, का कहा था भैया दूज सब करी के जाबे अपन। अब का है तब करिन के जइहो ना भैया दूज, का हुआँ पहिला में चले जइहो। अले, पानी लेके आवा, यही बाल्टी में हाथ गोड़ धोइ ले जा सब जनी। दियाली कराए आई हैं, अपने घर मा दियाली ना जलाई हैं, हियाँ नैहरे दियाली कराए आई सहूर ना। का रे घुघुटा है, फिर आए गए मरई, फालतू बकवास ना कर। अरे सासू अम्मा लड़न ना जाओ की बातन मनाओ। लिया बहिनी होरी चंपा चमेली बच्ची होरी ले लोटिया वहीं अपन लावा है, अपन हाथ गोड़ धोइ लिया जाओ। बुढ़ंचा बाल्टी में ली लइके आवा ना, कल लोटिया का पानी खतम हो जाए, बोर बोर धोइ लिए। एक जना तो है नहीं, पूरी बारात लइके सियाना चलती सियाना, जैसे वीर बजरंग बली सियाना नहीं चलत है, वही तरह चलती सियाना लइके। जा इनके दोनों के चार चार ठे लड़िका है, तो लड़िका कहाँ बहाई दे, लड़िका लइके नहीं है। अरे तो बुढ़ंचा इनका सोचे के चाही, कम से कम दियाली थोरे नैहरे में करी जाती, चाहे जैसे पूछ लिया गाँव भरे में। दियाली तो अपने ससुरे दिया बत्ती लगा, पूजा पाठ करा अपने मनसेधुन के साथे। अब नंदोय होरी बेचारे अकेले होइहैं, त्योहार में यहाँ का खइहैं, का बनइहैं, का न बनइहैं, अकेले रहिहैं, ई नीक लागत है? तुम ज्यादा ना जुल्फा हो रहा है, ये सहूर सिखावे कहिया। का कहू के हाथ गोड़ कटी गए हैं, अपने अपने हाथ न बनावे खाए ना। हमार बिटिया जिंदगी भरे कहू ठेका ली हैं। आई अपने महतारी से मिले नैहरे त्योहार करे तो भगाई दई, हैं? महतारी आही ना, हमार करिया जी जानत, हमार बिटिया तने मुश्किल ले मौती है। हाँ, हाँ, बुढ़ंचा करिया जी जानत है, बुढ़ंचा किराया भाड़ा खातिर हरदई विदाई नहीं दे देती, 1000-2000, तब्बे तो दौरी चली होती, लपकौरी चाटत है। हर बार सब धनिया से चलो चली, नैहरे में दियाली मनाए लई, नैहरे में करवो मनाए लई। अरे मनई गुड़िया सनिन न खिचड़ी मनावत नैहरे में कि दियाली करवा मनावत है। अच्छा चलो ठीक है, अब आई गई तो का हुआ, अब अपने नैहरे में तो आई, अपने घरे आई हैं, लड़त ना जाओ। देख लिया महतरिया, यह इज्जत है हमारे नैहरे में हमारी, तोहरे आगे कहीं भी जबान चलावती हैं। आवे दिया भैया सबकी कुटवाई तो तुम्हारा छोटका ना, तुम्हारा ज्यादा ही जबान कुछ चलत है। कुटवाई तो दिया खा, तुम्हारा ना दांत टुराई दई तो, वही तो कहिए ना तुम्हारे भाई करा हम ही टूरी दिया अब। लाइन पनीर, एक भगोना बनाइन सब्जी लाई के, हैं? 1 किलो पनीर में हमारे घर भर के वही तुम का का सगली लउबे, तुम्हारे चार ठे आठ ठे लड़िकन कहिया, और लड़िकावा कहाँ छोड़ी आई? अरे भौजी, अउ लड़िकवा नहरिया पैदर पैदर आवत है, हम पंचे जल्दी जल्दी चलित रहन, अपन आगा है पहुँच गए ना। देख, लड़िकवा नहरिया परे महतरिया खीसे काढ़ी के जल्दी से बैठी है लप्पा से। आज पनीर ना मिली बुढ़ंचौ, समझ गई? ई पनीर हमका घर भरेन का। हाँ, दाल बनाई दिया बे, अपन भात उसे के रखी दिया, खाए तुम्हारा नाती पूता। देख लिए तो घुघुट्टा ही कही बीती कहा, मने हम सब जने पनीर खाब, अपनी बिटियन का दाल भात खाउबे, सहूरे में आगी लाग। मेहमानन कहिया बढ़िया खाना खावा चाहिए, अपना तो चाहे नोने रोटी खाए लिए, मेहमान का मेहमानी पहिले करे का चाहिए। ई मेहमान आही, एबे के अब तो मेहमान हमारे घरे रोज आवत, आ जौन रोज आवे उनका मेहमान नहीं कहे जात है, उनका तब भी न बुलाए मेहमान कहे जात है। रोज आए आए बैठती हैं, इनका मेहमान का मानी। पानी वानी दे दिया इनका, ढकवा लिए देखा पिया पिया से लागी हुए, नहीं बना नाश्ता पानी में कुछ नहीं। हाथ गोड़ धो या ढकवा ला जा, चल दे छोटकी। अरे बुरा न माने, का करी हो, फिर दोनों ही बीत के हइये हैं। चंपा चमेली बच्ची होरी। इनका तो नानी का हम बताई था बहिन। बहिनी होरी, चलो हाथ गोड़ धोए लिया, चलो पियाजी पकौड़ी छान दे, ती चाह बनाई दे, पिया जा। अरे भौजी, एक तो वहीं तो है घर में जौन हमार पंचन के इज्जत मान सम्मान आज 15 साल से कर रही, नहीं तो दोनों जैसे मारे पीटे वाला काम करती। हमार बड़किन भौजी तो अच्छी मान सम्मान करे जानत अपनी नंदन का। हाँ बहिनी, बताओ भैया, करे चाहबे करी नंदा आई हूँ। ए चंपा बहिनी, हाथ गोड़ धोए लिया। अच्छा। धोए ली हमार बिटिया, धोए ली हाथ गोड़। चला बैग वैग लेके भीतरे चला, बड़की पतोहिया हमार पियाजी पकौड़ी छान दई, चाह बनाई दे, पिया चले, संझा को पनीरे खायो। का करी, जू तो हमारा नंदन से कचाई जात है, लेकिन करी तो का करी, बता दियालिन में कहू भला आवत है। बहिनी, आप लोगन किया नंदा दियाली मनावे अउती नैहरे? आप लोग जरूर कमेंट बॉक्स में कमेंट करके बतायो। आ दीपिया हरबियल चैनल हमारे चैनल का नाम है, तो सब्सक्राइब कर लिहा, ठीक है? लाइक कर दिन करो, पट से अंगूठा वाला निशान दबाई दिन करो, हाँ। प्यारे प्यारे कमेंट करो, आ कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दिहो। हमारी जितनी यूट्यूब फैमिली दिव्या आरबीएल चैनल की देख रही हुए, सबका हैप्पी दिवाली, हैप्पी धनतेरस। भगवान गणेश लक्ष्मी अबकी सब लोगन की मनोकामना पूरी करें। बाकी बहिनी होरी चली नंदन के सेवा करी। अब देख लियो हमारी बहुत विचित्र है नंद है बहिनी, आप लोगन खियाउती कि नहीं कमेंट करके जरूर बताए। दिव्या आरबीएल चैनल जब नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है। अब वीडियो का लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।